हे छोटकी, मंझली, बड़की, अब हमरे जीवन के कौनो ठिकाना नहीं है। अब हम ठीक ना होबे, हमरे पाछे परेशान ना हुआ जा दवाई दरमत मा। अब हमार कौनो ठिकाना नहीं है, कहो अबहिने न मर जाई। अब हमार यही बिटिया एक जनी है बबीता, इन्हीं के ध्यान सबके धरत जाओ। बड़की हमरे बिटिया के साथ कबो न छोड़े, छोटकी मंझली हमरे बिटिया के साथ दियत जाओ, ध्यान धरत जाओ, पढ़ाओ लिखाओ, ज्यादा टहल वहल ना करवाओ, फिर बड़ी के होइ जइहें। तो हमरे बबीता के बियाह खूब बढ़िया नीक घर दिया के कई दिहु। अरे हे सासू अम्मा, अबे तुम ना मरिहो, अबे मरिहो ना, अबे तो बहुत दिन जीबो। अबे तुम्हार तीनों बेटवन के तो बियाह भवा, तुम्हार तीनों पतोहिए आवे जाए लागी। अबे कतना दिन बनाई खवाई, सेवा सत्कार कतना दिन करिन जौन अबहिने मर जइहो, अबे जीबू अम्मा, अबे तो हम सबे सेवा पानी तुम्हार करबई। वही तो हमहू सोचत रहिन है, लेकिन कि अब जब भगवान का नहीं मंजूर है, बीमारी आजारी हमरे लाग गया है, तो अब कहाँ हमार जियब है? ठीक है, जौन होए के होबे करे, बिटिया के हमरे ध्यान धरत जायो। हे सासू अम्मा, तुम बबीता के चिंता ना करा, बबीता के चिंता ना करा, बबीता के तीन तीन ठैया भौजी हैं, सब ध्यान धरिहैं। हम सबे बबीता से कौनो टहल बूत थोरो करवबे। बबीता के जब है उमर यह पढ़ाई लिखाई के, जितना मन कहे उतना पढ़ौबे लिखौबे। हाँ अम्मा, और बबीता जब बड़ी होइ जाई तो हम सबे अच्छे घर मा बबीता के शादी बियाह करबे, तुम परेशान ना हुआ। अम्मा, अम्मा, हमका छोड़ के काहे का चली गई अम्मा? रोवा ना, रोवा ना बबीता, रोवा ना, हम तो अहिन तुम्हारे, तुम्हारे बड़कई भौजी है, मंझली भौजी है, छोटकी भौजी है, रोवा ना, रोवा ना। तुमका कौनो चीज के दुख तकलीफ चिंता ना हुए पाए। तुमका जितना पढ़े लिखे के मन कहे पढ़े लिखे, जौन करे के तुम्हार मन कहे करियो, जौन कुछ सीखे के तुम्हार मन कहे सब चीज बतायो, सब तुम्हार हम सब व्यवस्था करबे, रोवा ना। अब अम्मा का लाए तो सकित नहीं बच्ची, अम्मा भगवान किहाँ चली गई। हाँ बबीता, रोवा ना, रोवा ना, अब अम्मा चली गई, अब अम्मा को तो लाए नहीं सकित, लेकिन कि तुम्हरे ताई कौनो चीज के कबो कमी ना हुए पाए। तुम्हारे तीन तीन ठी भौजाई हैं, तुमका कबो अम्मा कमी महसूस ना हुए दियब हम सबई। बड़कई जीजी, बबीता का हम सबे खुदे अपने बिटिया के तीना मानी थे, अपने बहिनी के तीना मानी थे, कौनो चीज के कबो तकलीफ थोड़ा हुए पाए। भैया, अम्मा हमका सबका छोड़ के चली गई। हाँ बहिनी, अम्मा हमका सबका छोड़ के चली गई, फिर का कीन जाए, का कीन जाए? अब जब अम्मा चली गई तो अम्मा का तो ला सका नहीं जाते। चुप रहा बहिनी, रोवा ना, रोवा ना, तुम्हारे तीन ठैया भैया, तीन ठैया भौजाई हैं, कौनो तुमका दुख तकलीफ ना हुए पाई। अच्छा, तुमहू न रोवा, अब जब तुमहिन रोवत है तो बहिन तुम्हार केतना चुपाए आए, तुमका जब रोवत देखत यह है तो हके कहाँ आँस बंद हुए, वहू तो रोआई आए। चुप होइ जा तो फिर बहिनी तुम्हार चुप हुए, और अम्मा का अब जौन है मट्टी वट्टी मा लागत जा। बहिनी हो, रोवा ना, रोवा ना बबीता, चुप होइ जा, चुप होइ जा। देखा हम चुपाए गई ना, अम्मा हमहू को तो छोड़ के चली गई, हमहू को तो छोड़ के चली गई। आखिर अम्मा को जौन है कि शरीर का इतना तकलीफ है रही इतने दिन से, सोचा कि हमरे अम्मा भले भगवान किहाँ चली गई, कतना तकलीफ है रही ही, हमेशा उनके शरीर पूरी दर्द हुअत रही, पिरात रही ही। यहसे भले अम्मा चलिन गई भगवान किहाँ, उनके शरीर के जो तकलीफ है रही तो रहेन कौन फायदा रहा है। वो बात तो ठीक है यार कि हाँ अम्मा रही तो दूसरे बात रही, पहुड़ी बैठी रहत रही दुआरे, लेकिन कि अब का कीन जाए। देवर भैया, रोवा गावा ना, अब जौन हुए के रहा होई गवा। अब जौन है कि यही है, बबीता के अपन ध्यान धरे का है, पढ़ावे लिखावे का है, शादी बियाह अच्छे घरे में करे का है। चला अम्मा के मट्टी वट्टी की व्यवस्था करा। हे छोटकी मंझली, हम तो परदेसे जाइत है, अपन हम अब साल डेढ़ साल में जरूरे कई के अउबे। अब बबीता कौनो चीज के दुख तकलीफ ना हुए के चाही। हुआँ से हम पैसा खाता में लगावत रहबे, पैसा निकार निकार के हमरे बबीता के जौन चीज के कमी हुए, वह चीज ले दियत जायो। और स्कूल के फीस जमा कर दियत जाओ, ट्यूशन के फीस जमा कर दियत जाओ, कपड़ा लत्ता तो हम पठवबे करबे, वहीं से कपड़ा लत्ता खरीदे कौनो जरूरते नहीं है। खाए पिए के चीज पठवावा करबे, और बाकी हियाँ कुल जौन खाए पिए के मन कहे, सब कुछ बबीता के हमरे पैसा दे दिया करू, ले लिया करिए, ठीक है? हे बड़कई जीजी, आप ये कैसी बात करत ही? जतनी प्यारी नंदरानी आपके ही बबीता, वतनी प्यारी हमहू का है। हमहू सब बहुत मयाई थे बबीता का। बबीता से कौनो टहल न करवाउब, उनका कौनो चीज के कमी थोड़ा हुए पाए, हर चीज के हम सब पूर्ति हमेशा करत रहबे। हे भौजी, परदेसे के लिए तैयार होइ गयू? हाँ बबीता, परदेसे जाइत है, तो का भई परदेसे जाइत है तो? हम भले की परदेसे में रहब, लेकिन हमार बबीता के भौजी समझा, हमरे बबीता के लगे में रहिहैं। हम हुआँ तुमसे रोज वीडियो कॉलिंग, ऑडियो कॉलिंग हर घंटा बात करत रहब कि तुमका जौन चीज की जरूरत होए, कपड़ा लत्ता, कौनो भी सामान के, हमसे तुरंत बताओ, तुरंत तुरंत तुम्हें वह सामान मिले, ठीक है? आ तू आपन पढ़िउ लिखिउ, आपन ट्यूशन जायु, और कौनो काम धंधा से तुमका मतलब ना रहे। तुम्हार दुइ दुइ ठैया भौजी हैं, खेत घर करिहैं, और हम सबके वो आपन देखा साल डेढ़ साल में लौट के अउबे फिर, तो फिर जौन है तुम्हारे लिए खूब बढ़िया बढ़िया नीक नीक खूब कपड़ा लेके आउब, ठीक है? और जाब तो पठवाए देब कपड़ा उपड़ा, देखा केउ आए तो। ठीक है भौजी, और छोटकइन भौजिन के साथे घर के कामो करवउबे, खेते के काम करवउबे। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, जब तुम्हार मन कहे खेते घर के काम करवावे के तो भाई करवाए लिहू, काहे से कि कामो करब जरूरी है, नहीं काल का बियाह करबे तुम्हारे तो सब कहिहैं कि भौजी हरी कुछ सिखउबे नहीं भई जानो, भौजी हरी कुछ सिखउबे नहीं भई, बसनो नहीं मांज पउती, बहारी बटोर नहीं पउती, थोर बहुत टहलो कइ लिया करियो। लेकिन भी पहले अपने स्कूल के काम करा करियो, जो छुट्टी पायो तो फिर घर के टहल में लागत जायो। हे बहिनी, तुम्हार दुइ ठैया भौजी रहिहैं तुम्हरे साथे, जौन कहिहैं मानियो, या ना कहियो कि हाँ हम तुम्हार कहा ना मानब, तुमके यही कुछु। जौन कहिहैं तुमका नीके बतइहैं, बेकार ना बतइहैं, कहा सुना मानियो, ठीक है? हे भैया, तुम वाके चिंता ना करा, हम भौजी हन के कहा तो मनबे करबे, जैसे हमार मम्मी रही ही वही दिना हमरे लिए हमार भौजी हरी हैं। अच्छा हे भैया भौजी, जा नहीं आप लोगन के ट्रेन लेट होए तो फिर। ठीक है, ठीक है, जात ही, जात ही बच्ची। अच्छा अपन सबके ध्यान धरत जाया, पहुँचे फोन करबे। भौजी भैया आप लोग परेशान ना हुए, हमका सबका कौनो परेशानी ना हुए, हम सब आपन ध्यान धरबे, बबीतो के ध्यान धरबे, आप लोग आपन ध्यान धरिहे शहर मा। ठीक है, ज्यादा आपन परेशान ना हुआ जाया, धान वान लगवा दिया जाया मंजूर वंजूर कई के, हम सब पैसा पहुँचवा देबे मंजूरी दिए के ताई, ठीक है? ठीक है बड़कई जिज्जी, आप जैसा कहिहैं वैसे होए। का जनी बनवारी भैया गाड़ी पे बेग चढ़ाए आए कि अबे नहीं चढ़ाए, कहिन तो है चले ऑटो पे रख दिया चल के, वही ऑटो से निकल जाए स्टेशन पर का। चला जिज्जी, गए ही अबहीं, अबहीं आए रहे, कहें कि बैग दुइनो दे दिया, बड़कई भौजी कहीं आए तो हम कहें ले आई दुइनो बैग ले जाए का है, तो ऑटो पे लादे ही ले जाए की। चला फिर अच्छा, चली तो सबके हुआ अपन ध्यान धरत जाया। लाओ आज पढ़ ली, सर जी बहुत कठिन चीज दिही यहाँ याद करे का, नहीं सुनिहैं तो मारिहैं। यह देखा, यह पढ़ाकू बीर बैठी हैं, यह पढ़ाकू बीर बैठी हैं महारानी। तुम्हरे और कौनो काम धंधा नहीं है का, जब देखे पथन्ना लइके बैठी रहत हो? मंझिलई जिज्जी, ओ मंझिलई जिज्जी, यधर वधर हेरे के जरूरत नहीं है, यह जी लुकवाए बैठी हैं। अरे काय भई भौजी, काहे ताई इतने गुस्सा मा हा? खाली आपन किताब तो पढ़त रहिन हम बैठी। अच्छा, ते पथन्ना लइके हियाँ बैठी हैं, इनका हम पूरा घर खेत हियरियाइन, हियाँ आए के बैठी हैं। आए, बहुत जरूरी है का पढ़ब लिखब? तुम्हार काम धंधा तुमका नहीं दिखाते? घर मा बासन परा है, चौका लगावे का परा है, गोबर परा है भैंसिन के तरे, खेते बाड़ी में इतनी टहल है, धान लगावे का, खेत भरवावा जात है, तुम ये पथन्ने लइके जब देखे बैठी रहत हो। अरे भौजी, आप दोनों लोग कौनी तिनया बात करत हैं? हमार तो बड़कई भौजी कह के गई कि हमरे बच्चे से कौनो टहल ना करवायो। वही तो कह के गई ही कि जौन खर्चा पानी लागे मंजूर कह के करवाए लिए, हम सब दियबे पैसा वैसा। और तुम दोनों लोग हमसे काहे ताई करवावत यहाँ? अबहिन एक चक्कर तो बर्तन मांजिन है, खावा पिया हुए बर्तन मांज लिए भौजी, नहीं बहन हम पढ़ ली तो मांज लिए भाई। गुरुजी याद करे के दिया, इम्पोर्टेंट है। तो बड़कई भौजी से कह देतू, तुमका लेहे गए होती अपने साथे, काहे बरे हमरे सबके ताई मूड़े माथे छोड़ के चली गई हैं? हमरे सबके मूड़े माथे काहे ताई छोड़ के चली गई ही? ले जाए के हिम्मत नहीं परी। हमका सबका इतनी टहल रहत, बासन चौका खाना पीना, कतनी टहल कैली है, तुम जब देखे पथन्ने लइके बैठी रहत हो। अउ का, छोटकी सहिन तो कहत है, यही लगाते उठ लिया, यही लगाते उठ लिया, धाने खेते में फौरन पहुँच जा, नहीं हमसे बुरा केहू होए ना। अतना धान लगावे का राम के मर्जी पारा, खेत भरुआवा है, वहाँ नहीं जाके धान लगा सकती। हियाँ कापी किताब लइके बैठी हैं, बड़ी पढ़ लिख के का जानी कहाँ के मास्टराइन बना चाहती हैं। हे भौजी, आप दोनों लोग तो कहत रहे हो कि हमसे कौनो टहल न करवो, हमें बहुत मनबू जनबू, हमका अच्छे से पढ़ाबू लिखाबू, आज कौने दिना आप दोनों लोग बात करत हैं? का करी, तुमका पढ़ाई लिखाई अपने मूड़े पे बैठाई, हैं? पढ़ाई लिखाई के अपने मूड़े पे बैठाई, काल से हमरे मूड़े पे चढ़ के बैठा। पढ़े लिखे कौनो फायदा नहीं है। काल के कुछ मास्टराइन अस्टराइन बन जा, पता लागे, हमरे सबके जीव का काल हुआ। छोटकी के पढ़ाउब लिखाउब बंद कर, यका काल से स्कूल नहीं जाए का है। हे मंझलई भौजी, छोटकई भौजी, पढ़ लिए दिया, अब की हमार 12 है, अब की हमार इंटर है, इंटर के पेपर होइ जाए तो फिर ना पढ़बे, जैसा आप लोग कहिए वैसे ही करबे। हम जितना कह दिन उतना बहुत है, समझियो? 10वाँ पढ़ ले या 10वाँ बहुत है, कहूँ पढ़ लिख के मास्टराइन नहीं बन जाती है। और सुन लिया, बड़कई भौजी ताई या खबर पहुँचे के ना चाही, छोटकई भौजी हरी कुछ कहत रही ही। पूछे कि पढ़ाई कैसी चलत है, कह दो बहुत अच्छी चलत है, नहीं तो हार मुँह खून देबै। ठीक है भौजी, जैसा तुम कहबो वैसे हुए। अब फटाक से पहुँच जा बेरन उचारे। ठीक है भौजी, जात ही बेरन उचारे। भला बतावा ले, अतने ले बेरन हम अकेले कैसे उचारी? अतने ले बेरन हमरे अकेले के मान के हमार भौजी हरी जौन हमें पठाई दही हैं अकेले न। हमार भौजी हरी पहले कौनी दिना बोलत रही हमसे, हमें हमेशा बिट्टी बिट्टी बच्ची बच्ची करे रहे। हमार बड़कई भौजी जैसे चली गई, वैसे इनके दू जनी के रंग रूप सब बदल गवा। पहले कौनी दिना व्यवहार करत रही, अब तो कौनी दिना बोलत ही। अब हमार पढ़ाई लिखाई छोड़ाए दियती हैं। बड़कई भौजी से बताए दिया, अब तबो बेकार है। दोनों मिले हमें बहुत मारी है, हमरे समझ में नहीं आवता, हम करी तो करी का? आपन महतारी रहत तो भले रहत है, आपन महतारी अपने हुआ, चाहे नीक रहे चाहे बेकार रहे। हमार अम्मा चली गई हमें छोड़ के, इनके सब जनी के माथे छोड़ के गई हमें। तब सब जनी कही कि बहुत ध्यान धरबे। आज देख लिया, आज देख लिया, अपने दू जनी तो घरे में है। हम सारी टहल घरे में कई के आई है, खाना बनाइन, बासन मांजिन, तबो हमें पठाई दे हैं अकेलन बेरन उचारे के ताई। जबकि हमार बड़कई भौजी कहीं मंजूर कई के करवाए लिहु, हम सब खर्चा पानी दे दियब, तबो हम इनका पठाए हैं। अब हमार बड़कई भौजी पैसा वैसा दी है तो का छोटकई भौजी हरी धई ली है। अरे बच्ची बबीता, बताऊ तू चुरुआ लीत बेरनिया, हमहू अकेलेन उचारे में जुटी है। तुम्हारे दोनों भौजिन कहाँ गई आए? अकेलेन उचारे में जुटी है। सुनिन तो है तुम्हार पेपर वेपर निचकान है, तुम्हार सहेली अंजू तो पढ़त ही है अपन कापी किताब लेहे, तुम बेरन उचारे काहे ताई आई है? तुम्हार भौजी तो कह के गई ही, यहाँ अपन वह सब खर्चा पानी दे दी है, मनई मनई कह के लगवा गुआ दिया जाए, तुम्हार कौन जरूरत है उचारे के बेरन? हे बुआ, तुमसे का बताई, बताए दिया मुला केहू से कहू ना जाए के। हमारे दोनों भौजी अब एकदम में बदल गया है। पहले कौनी तीना रही, अब कौनी तीना बोलत ही, तुमका हम बताए नहीं सकित। हमरे बड़कई भौजी इनके सामने कहीं कि हाँ ध्यान धरबे, कौनो टहल ना करवबे, जबकि हमार बड़कई भौजी कहीं हम सब खर्चा पानी देबे, पढ़ावे लिखावे के जौन कुछ सीखी है, हमें पढ़े नहीं देती, कहा थी 10वाँ पढ़ ले है, यहाँ बहुत है। हमार अब की इंटर के पढ़ाई है, हम कहें कि अब की पेपर दे ली भौजी, कहीं नाही पढ़े लिखे का नहीं है, पढ़ लिख के कहाँ के मास्टराइन बन जाबू आए, पढ़े लिखे का नहीं, हम जितना कही उतना करा, जौन टहल यह घर में वह टहल करा, खेते में जौन टहल यह वह टहल करा, बेरन उचारे खेत लगावे का परा है, जा बेरन उचारा जाके, हमें अकेले पठाई दी, हम यही घामे में बेरन उचारित है, वही दो मिला घरे में है। अब हम कैसे कही कहीं कि बड़कई भौजी से एको शब्द बतायू ना, नहीं तो तुम्हार मुँह खून देबे। हे बुआ, हम काव करी, हमरे समझिन में नहीं आवत, हमें बहुत दुख है। या तो बबीता बड़े दुख के बात यह है, तो तुम अपने भौजी से बताए दिया का करी है यही? नाही बुआ, हम भौजी हमसे बतावा नहीं चाहित। हम सोचित बिना फर्जी में हमरे वजह से घर में लड़ाई झगड़ा हुए, हमार भइयो हरे जान जइहें तो बहुत बरबरइहें भौजी हनका। यही के ताई हम बताइत नहीं, घर में हमरे वजह से लड़ाई झगड़ा ना हुए पावे। नहीं यही हुए कि नंदी रही वही लड़ाई झगड़ा करवावत रही ही। हुए सही जौन कहा थी सुन ली थी भौजी हरी। तुम्हरे जो बच्ची डर लागत हुए बबीता, तो तुम बतावा, हमहिन तुम्हरे बड़कई भौजी लगे फोन कइके बताए दी, तुम्हरे नंदी के साथे यही तीना करत हैं तुम्हारे दोनों देवरानी ने। तो फिर देखा, तुम्हार बड़कई भौजी फौरन पहुँची हैं आए के, लेकिन कि तू बिना फर्जी में डेरात यह। हे बुआ, नाही, ऐसा ना करियो, ऐसा ना करियो, हमरे घर में बहुत बवाल हो जाए। अच्छा हे बुआ, हम उचारित ह बेरन, तुम जा अपने घरे, नहीं अगर हमार भौजी हरी आए गई, देख ली बतलात, तो हमें बहुत बिगड़ी हैं। बबीतवा, ओ बबीतवा, कहाँ हस? अबे बेरन उचार के लौट के नहीं आयु, हैं? कई घड़ी लागत है बेरन उचारत, कत्ती रही ही? का भाई भौजी, अबे अउती नहीं आई, बहुत जोर के पियास लाग रही है, नलका पे चली गई न पानी पिए। ले अब जब पानी वानी गत के पीभे हुआ, बासन परा है, बासन मांज डावा। देखत यहाँ कतने जोर के घाम होइ जात है, कुछ तुमका जनात तो है नहीं, या नहीं कि जब बेरन उचारे गए फटाफट उचार के चली आवा, घरे दुआर में टहल फैली हुए करे का। अबे हम नहाए धोए नहीं अही, जाइत है नहाए धोवे। आज हमार मूड़ बहुत तेज से पिरात है। हम केहसे कही, केहसे कही? हमार बड़कई भौजी रहत रही, तेल वेल ठुअक देत रही। छोटकई भौजी हरी जब हमसे तनी टहले करवावत ही तो का कही तेल ठोके के, भला कहाँ तेल ठोकिहैं। अबे तुम्हार या बसने चौका होत है, तुम्हार बसने चौका होत है, घरे में इतनी टहल परी है, वही बहारे बटोरे के गोबर पानी सब करे का पारा है, अबे ये बसने मांजे में जुटी हैं। हे भौजी हरियो, मांजी तो है, अबे तो खेते से आए नहीं, बहुत करियरे के घाम लाग गा रहा है, बहुत तेज हमार मूड़ पिरात है। तुम्हार मूड़ ऐसन पिराए, ऐसन खाली खाए का दे दिया पलरा पलरा भे, टठिया टठिया भे खाए लीहे तो फिर इनके मूड़ ना पिराए। और टहली के बरे का, टहली के बरे इनके रोजे मूड़ पकड़े रहत है। अरे मंझली जीजी हो, ऐसे ना माने, ऐसे ना माने, जब तक एको दिन एके ऊपर बरसे ना, तब तक ये माने ना, बहुत टपर टपर जबान चले लाग। तुम्हार यहाँ बड़कई भौजी नहीं बैठी हैं कि तुमका बचइहैं? जब देखे तब हमार बड़कई भौजी, बड़कई भौजी, बड़कई भौजी यही करत रहत हैं। बड़ी बड़कई भौजी वाली होइ गई हैं। बड़कई भौजी ना तुम्हार साथ दियाई होइहैं। हमहिन सब यही, हमहिन सब तुमका देखब ताकब। बड़ी चली हैं, पैसा दिए वाली बनी हैं, पैसे दिए से काम चल जाए का? अरे छोटकी अपने मन के होइ जात है, अपने मन के होइ जात है। अबे से ना सुधारा जाए ना तो यह बहुत बिगड़ जाए। अरे मंझिलाई जीजी, कैसे बिगड़ जइहैं? इनके हम हाथ गोड़ तोड़ देबै, अगर बड़कई भौजी से कुछ बताई तो। अबे ये हमें जानती नहीं, अबे हमारे नीके रूप देखे हैं, खराब रूप नहीं देखे हैं। जौने रोज हम गमकावे लागब ना, फिर भागे न बचिहैं। अब सूधे धारन जल्दी जल्दी बासन मांज लिया और कपड़ा परा है, चल के धोए डावा। राम की मर्जी, या का आवा होत है हमरे घरे में, हमरे घरे में या का आवा होत है? का बच्ची हरी छोटका मंझिला, या का आवा होत है आई? या हम का आवा अपने आँखी से देखित है? हम यही देखभाल करे का तुमका दू जनी कह के गए रहिन बबीता के, हम यही देखभाल करे कह के गए रहिन ही, यही के ताई हम बबीता का 5-5, 10-10 हजार रुपया हुआँ से पठवावत रहिन ही। तुम दू जनी हमरे बबीता के साथे यही तीना करत ही, हम कबो सोचेउ नहीं रहिन ही। राम की मर्जी, पढ़े लिखे के उमर में हमार बबीता के अब की बरहा रहा हा। हम तो अपने बबीता के ताई कत्ता पैसा भेजवावत रहिन कि हमार दोनों देवरानिन ओके देखभाल करत होइहैं, पढ़ाई लिखाई करवावत होइहैं, या नहीं जानिन तुम बासन मंजवावत यहाँ। वह तो चटकिलिया हमें लगे फोन ना करते कि बेरन उखाड़े के बरे पठे यहाँ, तो हम आइत ना, तो हमें कुछ पता न चलते। अच्छा भवा उ फोन कइ दिहिस। हम तुमका दू जनी के नहीं जान पाइन, तुम दू जनी हमरे नंदी के साथ यही तीना करबू। अरे ओके महतारी बाप अब नहीं ना, तो हमहिन सबे तो ओके सहारा रहिन, तुमरे सब जनी कुछ समझ में नहीं आउती। भौजी, हमार बड़कई भौजी आइ गई, हमार बड़कई भौजी आइ गई। हाँ बच्ची, हाँ, तुम्हार बड़कई भौजी आइ गई, तुम्हार बड़कई भौजी आइ गई। अब तुमका कुछ करे की जरूरत नहीं है, यक्को टहल छुए की जरूरत नहीं है। अब हम इनके दो मिला के बहिन बताई थे, बहुत अपने अपने मन के होइ गए, हमरे नंदी का परेशान करी। अरे मोरे माई रे माई, तिनको भे हमका सबका खबरा न ला कि बड़कई जीजी आवत यहाँ। हे छोटकी, पछवा बड़कई जीजी ठाढ़ हैं, कब ये टिरियनी बैठी, कब चली आई। अरे दादा रे दादा, अब का होए भैया, अब का होए? अब तो हमार सबके खाना पीना बंद, खाना पीना बंद। आखिर बड़कइन जीजी के पैसा से पूरी खर्चा चलत रही, अब भला का होए? भौजी, भौजी, हम पढ़ाई ना छोड़बे, हमें पढ़ाई दिया है भौजी, हम पढ़ाई ना छोड़बे, हमें दुइनो भौजी हमार पढ़ाई लिखाई सब छोड़वाए दी, स्कूल नहीं जाए देती। कहीं बड़कई भौजी से कुछ बताओ, तुमका बहुत मारबे। तुमका दू जनी के भला शर्म नहीं आई, तुम्हरे दू जनी के शर्म नहीं आई यही दिना नंदी के साथे करत? अरे जो सास का वचन दिहे हा कि हाँ देखभाल करबे, खर्चा पानी जौन लागे लगौबे, तो तुम्हारे दू जनी के तो खर्चा पानी नहीं लागत है, खर्चा पानी सब हम पठवाई हुआँ से, तो फिर तुम्हार हिम्मत कैसे हमरे नंदी के साथे यही दिना करे के आए, वह से टहल करवावे के? यह के मतलब जौन हम पैसा पठावत रहिन, वह का अपने पास रखत रहो और नंदी से हमरे टहल करवावत रहो आए। तुम बच्ची परेशान ना हुआ, रोवा गावा ना, हम यहीं तुम्हरे साथे। तुमका कौनो चीज के चिंता करे के जरूरत नहीं। अब तुम चला हमरे साथे परदेसे में रहा, परदेसे में पढ़ियो लिखियो, और पेपर देवावे अब की बरहा हियाँ पा करत यहाँ, तुम्हार पेपर देवावे हम लइके अउबे। जब पेपर रहे मन लगा के चला हुआँ पढ़ा, फिर हुआँ पढ़ाउब लिखाउब। एक पैसा अब गाँव के ना पठाउब, यह घर का एक पैसा ना पठाउब, जहाँ से मन कहे हुआँ से खर्चा पानी चलइहैं। हे मोरे जिज्जी, बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कइ दिया हमें। बहुत बड़ी गलती होइ गई, जौन हम नंदरानी के इतना दुख तकलीफ दीना, माफ कइ दिया हमें। अब तुमका दू जनी के हम कौनो भी चीज पे माफ नहीं कर सके, समझो? तुम्हरे दू जनी के ऊपर से हमार विश्वास उठ गया है। हम तो सोचिन हमार नंदरानी हुआँ दूध भात खात होइहैं, खेलत होइहैं, पढ़त होइहैं, या नहीं जानिन कि हाँ तुम दू मिले यही तीना के टहली में लगाए यहाँ। या नहीं जानिन, हमार नंदरानी तो खुदे कहत रही, हाँ भौजी, हम भौजी इनके साथे मिलके टहलो करबै। तो हम कहिन ठीक है, कई लिहू टहलो करियो, सीखियो टहलो, नहीं तो शादी ब्याह भय पे यही हुए, कुछ सिखाए नहीं रही। लेकिन हम नहीं जानिन तुम दू जनी सब छोड़ के खटक्का चढ़ी बैठी है, यही इतना डंडा लेहे टहल करवावत हो। हे मोर जिज्जी, यही इतना ना कहा, आखिर कहाँ से खर्चा पानी घर के चले, तुमहिन तो चलावत रही हो। हाँ, अबे तक जरूर कह के चलावत रहिन ही, लेकिन अब तुम्हार सब जनी के असलियत सामने आ गई, एक पैसा नहीं दे सकित। जितना अपने नंदरानी के लिए पढ़ाई लिखाई के लिए पैसा पठावत रहिने, सब तो धई लिहे, और का चाहिए अब? चली वह चटकिलिया से मिल ली, जौन हमारे सब सच सच बताइस हमसे। नहीं, हम तो कबो कुछ जनबे न करित, ये बबीता कबो कुछ बताउबे न करती तुम्हारे सब जनी के डेरन, जौन तीना डेराए धमकाए रही हो। अब रहा, अब करा खा, मंजूरी करा तो फिर खा तो पता लागे। बबीता, कापी किताब ले लिया, जौन एक दुई जोड़ लेक होए ले लिया कपड़ा, नहीं तुमका हुआँ कपड़ा खरीद दिए भाई। और चला हमरे साथे, चला, अब हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है, हुआँ रहे वहीं पढ़ियो लिखियो। ओए ओए, हम तो अपने बड़कई भौजी के साथे सहरे जाइत है, सहरे जाइत है, हम तो सहर देखबै। हाँ हाँ बबीता, चला हमरे साथे सहरे, वहीं पढ़ियो लिखियो, वहीं रहियो अब तुम। देखत या बहिनी जीजी हरू हमरे दोनों देवरानिन का, अबे हमका गए कई रोज भई, अबे खाली पहुँचबे भय भइन ही, फौरन फोन आवा, फौरन लौट के आइन, या नहीं जानी एक दो दिन में यही तीना करे लगी हैं। आखिर बतावा बहिनी जीजी हरू आपे लोग, अब सास ससुर नहीं है, एक ठैया नंद है, तो केह का सहारा है वह के आए, के के सहारा है? हमहिन सब तो वह का जौन है कि शादी बियाह करे का है, ओका पढ़ावे लिखावे का है, हमहिन सब का तो हमहू सब मुँह मोड़ लिए भाई, तो के वह के साथ दे? और फिर जब हम सारी खर्चा पानी उठाए रहिन ही, तो फिर इनका दो जनी का कौन परेशानी रही ही, जौन पढ़ाई लिखाई छोड़ाए दी, टहल करवावत रही ही? वह तो कहा बहिनी जीजी हरू गाँव के चटकीला एक जनी ही, वहीं फोन कर दी तो हम फौरन हुआँ से चल दीन। इनके भैया तो अपन कामे पे जा रहे हैं, फिर हम फोन कर दी कि हम जाए रही और जाए रहे नंदरानी के लइके अउबे। अब बहिनी हरू हम लइके जाए रहे अपने साथे हुआँ सहर। अब रहा ये दो जनी यहीं करें खाए, मंजूरी जो कई के खाए तो पता लागे। अच्छा तो हे बहिनी जीजी हरू, हम सही करिन कि नहीं करिन? भाई अब बबीता के हमहिन सबे सहारा ही है कि ना, जो साथ सबे छोड़ दे तो के का कई पाए बहिनी हरू? आखिर अब नंद देवर छोट छोट रहत, अगर सास ससुर मर जात ही तो उनके बड़कैन भाई बड़कैन भौजाई तो सहारा करत ही। अच्छा तो हे बहिनी जीजी हरू, हम तो भाई लइके जाइत है सहेर, अब ये दू जनी रहा गाँव में। बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिए जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिए जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरू सबकेहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।